और भैया छेरी ठीक है भैया? ठीक है भाई, धान लगावे जातन, खाली हो का भैया? नहीं भैया, खाली नहीं ना भाई, चलतन खेत जोतावे का है। हाँ, हमहू आज जोतान उतान भाई, पानी वानी हम सोचन बरसे कुछ। पनिया नहीं बरसत है, का करे हो? भैया कटवा के बैठा हन, पानी खेते में नहीं बा, अब चलता हम देखी कैसे का। भाई मौसम बना था लेकिन बरसत नहीं है, देख। नहीं। और अनोखा भैया। कहाँ भैया, मार कहाँ भाग आओ भैया, न कहियो आओ, न कहियो जाओ। बड़े घामे में बहुत घमान है। अरे आओ, 2 मिनट छहा लियो भैया। आओ भाई, आओ। अरे आओ, चलो। अरे आओ सर। आओ न कहियो, आओ न कहियो जाओ। वो राजू, बहुत दिन के बाद मिलत, आओ, आओ। आओ बैठो भैया, सेंट वेंट मारे जाता हो। ज्यादा देर न रुके, आओ, 10 मिनट सुस्ता लिए भाई, आओ। आओ, हाल चाल होइ जा भैया। तब, ए, उठो हो, उठो, बैठे दियो। उठो, आओ, बैठे दियो। और अनोखा भैया। आओ भैया, भैया, राम राम, आओ, ठीक है। बढ़िया है भैया। कहाँ और घर के हाल चाल? कहाँ दुपहरिया में बहरियान हौ ई? मेहररुआ जौन पढ़त ही है। हाँ, हाँ। हाँ। तो वहीं जात रहन, फीस थोड़ा जमा करे के रहा भैया। अच्छा, अच्छा। बहुत जोर घाम होता है। घाम बहुत जोर। तो कथी की तैयारी आ करती हैं? हाँ, वही डीएम वाली। अच्छा, अच्छा। तो वही फीस थोड़ा बाकी रहा है। हाँ, हाँ। तो हम कहन ले जाई जमा कइ दी, प्रिंसिपल साहब फोन किहे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया भैया, हाँ, बढ़िया। हाँ। वही हम जल्दी में रहन भैया। अच्छा, हम चली भैया। अरे बैठो, अरे बैठो राजू। थोड़ा जो तनकी घामे से आवत हम मार देखा था। हाँ भैया। तो उ सुने रहे ना, उ कांडो भाई जल्दी में जौन भवा रहा है। कौन कांडो भैया? अरे उनके का कहते हैं? डीएम बनी रही है कि हाँ, जौन डीएम बनी रही, भाग गए भाग गए हैं। मनसेधू के अपने छोड़ देन भैया। वो हाँ, हाँ, सुने रहन भैया, थोड़ा कंफर्म नहीं ना। अच्छा, अच्छा। हम तो कहित भैया ना, ई सब छोड़ो झमेला, जानत हो? का करी भैया, जिद बांध लिए थे कि पढ़बे हम। अरे तब का कर, जबरदस्ती थोड़ो न करब हमें सब ही। अब हम तो कहित रहा जी तो पढ़ाओ लिखाओ, छोड़ो नहीं, बाद में पछताबो। हाँ। पैसा नहीं रहा। हाँ। मार हुज्जत भरे रही। हाँ। अच्छा। हम पढ़बे, हाँ। हमहू एसडीएम बनब। हाँ। गन भैया लम्बरदार खिया पैसा लेहन उधार। हाँ। हाँ, लम्बरदार खिया? वही हम कहन ले जाई जमा कइ दी। हाँ। अच्छा। हाँ, तो चली भैया फिर, थोड़ा जल्दी में रहन भैया। हम तो कहत रहन भैया, पढ़ौते लिखौते ना भा, नहीं वही मेहररुआ खानी तू हाथ धोए के रह जाबो। हाँ, मोड़े भात धइ के रहबो भैया। और पढ़ाओ लिखाओ ना, परेशान ना हो, जौन पैसा धरे, पैसा धरे रहा, कोनो अर्थे लगाए। हाँ, बिहान कामे आए हो। तू यार छेदी लाल, तू जहाँ रहा तो यार वहीं तू छेद करत हो यार। अरे यार, सबही एक्के खान हुअत है। ए भैया, हमार समझावे के फर्ज रहा, बाकी जाओ, तू जौन मन कहा जौन करो। जौन करो। यार मेहरारू हमार, तोहार सबके गांड फाटत है, लेके भाग जाए। ओ भैया, जाओ भाई, हम तो भाई काहे हाँ, जाओ भैया, हमें टूटम बाल बुझाए तीरो हमसे सब हमसे हम जानता हन भैया, आए लाल बत्ती लेके, हाँ। दोनों जने बढ़िया घूमब ठाड़ से, नहीं भैया, जाओ। एसडीएम बन के आए। और वही जलन में भैया, तू सब वही कहता हो, हम जानता हन भैया। हाँ, घूमो भाई, नहीं, बाद में पछताओ। नहीं घूमो भैया, हम तो अरे भैया, भगवान से घुमाओ जल्दी इन्हें। अरे भैया, छेदी लाल, अच्छा, हाँ भैया, चलो भाई, जाता हूँ, जाओ भैया, घर को कमरा। हाँ, हाँ, चलो जल्दी। जाओ भैया, छेदी लाल, जहाँ रात में। हाँ, जाओ भैया, जाओ। ठीक भैया, ठीक। जाओ भाई, जय राम भाई। जय राम। भाई, ये भाई, मगर तू मनबे नहीं करबो, जाओ भैया, राम राम। क्या हो? हाँ, हाँ। ये मेहरारू के चक्कर में गाहे बौराए। बौराए, हाँ, गाहे बौराए। बताओ, कर्जा लइके आए 50,000 रुपया। सही है। हाँ? और का? 50,000 रुपया लइके आए, ऐसे हाँ, कर्जा लइके आए हैं। हियाँ सारे कहाँ करत करत गांड टूट जाते। तो एक मेहरारू पढ़ावा जात है। मेहरारू का पढ़ावत है, कहियो जाए वहू भाग। वो भाग गया, जो लाल बत्ती के चक्कर में है ना, हाँ। उजरकी बत्ती न रहे। उजरकी कहो, पियरकी न मिले। हाँ, और जोन चार चक्कर घूमे का था, दुइये चक्कर घूमे, पैदल अरे, रही है, पैदल यहीं, हाँ। यहीं मोड़े भात धइ के जाइए, हम मिली हैं। हाँ, तो पूछा, पहले तो बतला जे, वही ना। हाँ, कहो नोखा भैया, हाँ, बाहर चार चक्कर कहाँ गए लाल बत्तिया? हाँ, लाल बत्तिया कहाँ गए? तब इनसे बतलावा जे। अब वहीं यहाँ कांधे पे हाथ नहीं धर दिया था ना। हाँ, हाँ। हाँ, बाद में इनसे बतलावा जे। अरे, चिरई चाहे इतना आसमान में उड़ लिए, कोई चाहे दाना यहीं मिले। जमीनिन में है। चाहे इतना उड़े, उड़ लिए दियो। कहियो मिला, यही सुबेरे संझा होई जाए और संझा से सुबेर होई जाए। हाँ, बस। बस, कहियो बदरी रहे तो कहियो बारिश रहे, तो कहियो जहाँ धूप वहीं छाँव बाय। वही चीज ना, देखो मौसम मानसून बड़ा चला आवत है। हाँ। अब जान पड़ता है घप्प रे पानी गिरे वाले है। भैया, अब हम चलते हैं, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, चलो भैया, चलो। भाई। अब खाली हो, चलो लगवा लियो भैया। नहीं भैया, खाली नहीं ना भाई। जल्दी। लगवा दियो, हाँ, हाँ, चलो, लियो भैया। बस, बस। अनोखा, ए अनोखा, अनोखा रे। ए अनोखा। अरे लम्बरदार, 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 लम्बरदार प्रणाम। हो लम्बरदार। ई बताओ, 6 महीने से न एक्को दाईं मिलेउ तू, न दुआरे पे आयो एक्को दाईं तू। हाँ। ई बताओ कि कुछ तोरे ध्यान है? अरे लम्बरदार, धाने वाने में लाग रहेन, मुनीम धाने वाने में लाग रहेन, यही सब करत रहेन, नहीं आइ पाएन, जनते हो, दिक्कत ही है कि ले। मतलब 6 महीना में तुहैं अबहीं तक का तू धाने लगावत हो 6 महीना से? नाही लम्बरदार। धान लगाओ तो अब शुरू भवा है 1 महीना से। एकरे पहिले का होत रहा, काहे नहीं आयो है? कुछ ध्यान है तोहरे? नहीं लम्बरदार, ध्यान तो नहीं ना। अरे जौन पैसवा लेहे रहो 50,000 रुपयवा। मुनीम समझाइ दे इनका तो। सूद ब्याज लेके तोहर हम जोड़ के बताई ता कितना भवा हियाँ। अच्छा, अच्छा, पैसवा, पैसवा लम्बरदार। हाँ, जोड़ो भैया, जोड़ो तो। ए मुनीम। जी मालिक। इनके सही से एकदम पाई पाई जोड़ के बताइ दो, कै रुपया इनके बनी बा। जी मालिक। तनी लम्बरदार कम लगइहैं। लम्बरदार, एमा नहीं कुछ कह सकते, 50,000 रुपया लेहे हा, 6 महीना होइ गा बा। देखो भैया। कुछ ध्यान तोरे नहीं बा। हाँ, हाँ, मुनीम बतावें। आपके है 58,549 रुपया 4 आना। 4 आना कहि दे, रहाई दे, 4 आना ना धीसते। अच्छा। ठीक है ना? हाँ, बाकी जौन बा ओका इंतजाम कर। 58,549 रुपया 4 आना, तो 4 आना यानी कि कहता है ठाकुर साहब। हाँ, छोड़ देन अपने तरफ से हम। छोड़ देता है। करेज है हमार, हम छोड़ देहन। तो बाकी पैसवा जौन है, समझे में आवत है ना? हाँ, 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 लम्बरदार समझे ले। व्यवस्था करो के। व्यवस्था करके दीन जा, हमें सब जल्दी में हन, थोड़ा भाई औरो आगे देखा जाए के। लम्बरदार कुछ ब्याजवा कम कर दिए। देखो, जौन लम्बरदार कम कर दीन, वही बहुत बड़ी जौन बात है। तय रहा, उतने ब्याज लाग है, तोहरे एक पैसा। मुनीम देखो, 8% है ना पूरा अब? सही है सब। 8%, 8% लगा है ना? सब लाग है, देख लियो। लम्बरदार उतना पढ़े लिखे है ये नहीं, अनपढ़ गंवार जनता में। हाँ, लेकिन जितना बना बा, मुनीम इनका फिर से एकदम बताइ दियो। पाई पाई आपके लिखा है, देख लियो, आपके सामने रजिस्टर है। हाँ, हाँ, वो तो, ठीक? हाँ, वो तो लिखा है, लिखा बाटे। लम्बरदार लगे एक पैसा व्यवस्था करो के। लम्बरदार, कौनो खान हम इंतजाम करके काल तुमका दे देब। खेत वेत गिरव धइ के अब दे कहूँ हइये नहीं, देखत हौ। काल का कहत हौ? हाँ, मने कै बजे तक? दुआरे चला इस्ते। अरे लम्बरदार, तू तो बहुत हुआ था। अरे जेके ले लेहन दिहन नहीं का तुहार लेके भाग जाबे। काल के बाद कहा तो परसों कर दे दिन दे दी, हाँ। लेकिन परसों लाए के दुआरे दे जाइस। ठाकुर साहब, एक और कहा चाहता है, देखत हो? का कहता है? कहता है, जेके लेहन, ओके अबहीं तक देहन नहीं, तो तोहार कैसे दी? अब ठाकुर साहब, ठाकुर साहब, गुस्से न, गुस्से न, ये हमार तकिया कलाम बाटे। तकिया कलाम है? हाँ, हाँ, वही। मतलब, जी भी आए, फिसल गया है, मतलब, जेके लेहन दिहन है, ये लेके भागे नहीं। हाँ, चला, ठीक बा, लेकिन जौन बताए ना, दिमाग में बैठ गया है ना? हाँ, तो वही तो कहन ठाकुर साहब, जेके ले लेहन, तेके देहन, का तोहार लेके भाग जाबे। मुनीम। अरे, लम्बरदार, जी भाई जी, हाँ। फिसल जाता है। मुनीम। जी मालिक। व्यवस्था कर लियो, हाँ, आओ चलिए। ठीक, ये पर्ची अपन पकड़ रहा, हाँ, एका ध्यान रखियो, ई ठीक। याद रहे, ठीक, पर्ची का। अपन अब लिखे है ना? या लिखा बा सब। हाँ, बस। लम्बरदार, या सब व्यवस्था परसों। ठीक, ठीक, लम्बरदार, परसों को। अरे, परसों से चौथ रोज ना हो पावे। ठीक, ठीक, ठीक। चला, आवा, चला। जानता हूँ ना। ए मुनीम, चला। और अनोखा भैया, ई कैसन उदास बैठा हो गुमसुम भा? जय राम। जय राम भैया, जय राम भैया, और ठीक है? बैठो भैया, बैठो। और भैया छेदी लाल ठीक रहो भैया। है अनोखा भैया, और का हाल है? बढ़िया है भैया, बढ़िया है। कैसे एकदम गुमसुम भा हो तुम्हें, चेहरा उदास उदास कैसे है? का बताई भैया, तू दुइ जने हमार बहुत खास मित्र रहो, बहुत सही समझावत रहो भैया। अब बहिनो हन भैया, तब तो आए मिले आपसे। भैया, जौन फीसिया जमा करे जात रहन वही दिन। अच्छा, अच्छा, हाँ, वही दिन वाला। उ जौन मेहररुआ पढ़ावे वाली बतिया बतावत रहे हो, है? हाँ भैया, वही बतावत हन। अच्छा, तो का भा? पास में भई कि नहीं भई? भैया, पैसवा तो जमा कइ दिहन। हाँ। एसडीएमओ बन गइन भैया। अच्छा, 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 तो लड्डुइयो नहीं खवायो भैया? लड्डुइयो नहीं खवायो भाई। भैया, लड्डुइया का मुँह देखावे लायक नहीं बाय भैया। का होइगा? का होइगा? भैया, उ तो एक ठो अरे बोलबो अगवा। कुछ बताओ भैया, का होइगा, कौनो परेशानी? उ तो एक ठो अधिकारी साथे भाग गए। मेहरारू तोहार? हाँ भैया। अरे जाओ भैया। तोहें हम समझावत रहन सब वही दुइ जने कि भैया, ये सब का समझाएन तोहें, अरे भैया, का बताई भैया, खाना नहीं खाया जाता है। अरे सबर करो भैया, तो समझान, समझान कि भैया रहा जो पढ़ावे लिखावे का। अरे भैया। जौन 50,000 के कर्जा तो तू लाल बत्ती और गाड़ी, चार चक्का घूमत रहे हो भैया। हाँ भैया, हम कहन पाए जाए, हम खून पसीना के रुपया सब वही में लगा है भैया। समझाए ना, हम भाई समझान के रहा जो पढ़ावे लिखावे ना, मगर तोरे समझ में नहीं आवा। बहुत समझाएन, लाख कोशिश कहन कि भैया हो, भैया हो, हाँ, भैया। भैया हम तो वह तूफान में रहे हैं। हाँ, कि चार चक्कर घूमो, हाँ, लाल ऊपर उड़त रहे हैं। लाल बत्ती का, करियो बत्ती नहीं मिली। करियो का, मेहरारू से हाथ धोए लाल बत्ती जौन के गबे भए। भाई भैया लम्बरदार आवा रहे। हाँ। का होइगा? का होइगा? बहुत हड़काए के गए। अरे तो हड़कावे वाला काम किया हो तो हड़काए होंगे। और का भाई? भैया 50,000 रुपया ले रहे हैं कर्जा। 50,000? कहीं अरे ददई रे। काल ही न दे देबू, चाप चाप के मारब तू का। तो बताओ, अरे मरी 50,000 कैसे देबो, कहाँ से भैया, मेहररुओ नहीं के। अरे एक दाईं ठाकुर साहब एक जने के उल्टा टांग के ना बहुत मारे रहे, बहुत मारे रहे। लतना मुकना ऊ मार मारे रहे ना, टट्टी पेशाब उल्टा कर दी। हाँ भैया, 50,000 के व्यवस्था कैसे करबो सही कहा था भैया। भैया, 5 बीसा खेत बा। हाँ। वही गिरव सिरो धरवा देते भैया। चलो ठीक है, व्यवस्था लम्बरदार के भैया। न होई लम्बरदार के दे दिहो, अपन वही बोइहें जोतिहें। हाँ, और का? नहीं तो पैसा तोरे हुए तब दिहो, नहीं तो सुना, हम सुने हन भैया, बहुत खतरनाक मनई है। हाँ, बहुत झाटू मनई है ठाकुर साहब। का बतायो ना भैया, नहीं भाई, हम सबका डांटे हुए। ठीक है भैया, देखियो खेतवा भैया, कहूँ गिरव धरा दियो भैया। ठीक है भैया, अच्छा चली भैया। बैठा रहने दा, ठीक है भैया।